बड़का जिज्जी, हम तो जाने रहन चलित बा दलिद्दर खदेरे। गाँव जवार के कुल मेहरारू मोहारे पहिया, रोडे पहिया सब सुपेला लइके खड़ी हुई है दलिद्दर खदेरे। लेकिन हियाँ देखित बाटे हम तो सून सपाटा एकदम से बाटे। लागत है सब तर त्योहार भूल गए हैं का? हाँ? अरे नाई दखिनहिया, अइसन बात नाई बाटे। देखते बाटे सबेरे सबेरे ठंडी पड़त है और भिन्नही के 4 बजत बाटे, तो सब अपने घरे दुआरे सोवा हुइहैं। चल जगावा जाए मोटका जिज्जी के, तो देखा जाए का करत बाटी। उनहु पड़ी हुइहैं एकदम से ना वैसे। हाँ ललका जिज्जी, सहिए कहत बाटू। अपनही सब 3 बजे से जागा जात बाटे कि अब चला जाए खदेरे, अब चला जाए खदेरे, लेकिन हियाँ आए के देखा जात बाटे तो सब अपने घरे ही खटिया बिछाए के पड़ा है, खर्राटा भरत है। अच्छा तो तनी सा बुलाओ चटकीला बहिनी क, घर के सामने खड़ी बाटे उनके, देख का करत ही, जागत बाटी कि सोवत बाटी, का करत ही। अरे दीदी, ए चटकीला दीदी, कहाँ बाटू? मने दलिद्दर खदेरे कल्हियाँ कहे रही कि चला जाई 4 बजे, हियाँ तोहरे मोहरवा पाए खड़ी बाटी, अब पता ही नाई चलत बा तोहार कहाँ है, कहाँ नाई बाटू। मने अउते निकर के बाहर वहाँ, चलो खदेर आवा जा, तो ओकरे बाद अपन घरो काम तो करे वाले का होई। अरे भागो भला भाई जिज्जी, केउ बोलते नाई बाटे। मने बताओ, ई इतना कसके कसके बलायन बाटे, बोले के नाई चाही? लागत बाटे घर दुआर बेच के यहाँ सोई ही का? इतना कसके कसके बलावे पे यहाँ सुनत नाई बाटी। अरे बलाओ, बलाओ, एक दुइ आखर और बलाओ। जनते बाटे सबेर के टाइम बाटे, सबरवे कसके नींद लागत है, इतना जल्दी नाई उठ जइहैं। अपना ही सब रहा गया जौन पछला रहे उठ के एकदम से ना दलिद्दर खदेरे चल दिया गया है। यहाँ लोग 4:30, 5 बजे जात हैं खदेरे। एक तो ठंडी कहिया मौसम आवत बाटे, सबेरे सबेरे ठंडियो पड़े लाग बाटे, बिस्तर छोड़े कहिया केहू मने नाई कहत होई। कसके कसके थोड़े चिल्ला चिल्ला बलाओ, अब्बे देख जाग कहिया चटकीला बहिनी, बलाओ कसके कसके। हाँ, भगवान हमरे इतना जंगरे दिहे बाटे कि हम कसके कसके चिल्ला चिल्ला बलाई। जितना जांगर बाटे उतना कसके चिल्लाई बाटे, अब ना जागे तो हमार कौन गलती बाटे? मने बताओ, ई इतना तेज तेज चिल्लाई बाटे, केहू और होती तो उठ के बाहर निकल आवत, लेकिन ये चटकीला कहिया जनते बाटी आदतिया कौन मेर का है। रुको, रुको, ये हरिया नहीं आवत हूँ। तोहरे जंगरे नाई बाटे, पता नाई कान का खात हो। तोहरे बोले के नाई आवत बाटे कि कितना कसके बलावे चाही, कितना कसके नाई बलावे चाही। अरे सबेर के समय बाटे, मजे मजे बोलैबू ही, तो केउ सुनी? इतना कसके बलाओ कि कनवा तक के अवजिया जाए, तबे तो जाग के आई हैं। अरे तो आओ ना जिज्जी, तू ही बलाओ, हमरे जांगर नाई बाटे, हम नाई कसके चिल्लाए पाई बा, तो तू ही कसके चिल्लाए के बलाओ, तू ही गोहराओ, देखी बा तोहरे गोहराए जाग जात ही कि नाई जागत ही। अब मोटका जिज्जी कहिया होश चेत नाई बाटे कि हाँ यार, सबरवा सबेरे दलिद्दर खदेरे चले के बाटे, जाग जाई कि ना जागी। मने बताओ ई, इतना कसके कसके बलाइत बाटे, नाई सुनत बाटी। अब मोटको कहिया बलावे चले के बा, ई तो टाइम यहीं बीत जाई, सबेर हो जाई अब्बे। अरे ए चटकीला बहिनी, चटकीला बहिनी, इतना कसके कसके चिल्लाइत बाटे, सुनत नाई बाटिउ? घर दुआर बेच के सोई बाटिउ का? हमरे सब दुआरवा पहिया आए के तोरे खड़ी बाटी, अब बलाइत है, मने सुनते नाई हो, दलिद्दरवा खदेरे कब चलबू? सबेर हो जाई तब, सूरज भगवान कपारे पर चढ़ जइहैं तब चलबू का? इतना टाइम तक के खड़ी बाटी, हमरे सब बलाइत है, सुनते नाई, मने बताओ भला भाई। अरे का बहिनी, कब से बलावा जात बा हमरे सब है? 4 बजे आके खड़ी बाटी तोहरे मोहारे पहिया कि अब आवे, अब आवे निकर कहिया। चिल्लात चिल्लात हमरे सब गटई पिराए लाग। का मजाल कि तू उठ के चली आओ। तो ललका जिज्जी गई है, कसके कसके चिल्लात बाटी तो उठ के आई बाटे। मने बताओ, ई कितना सोवत ही, कितना सोवत ही, वहाँ कौन मेर का सोवत ही? घर दुआर लुट गया, तुम्हें पता ना रही। अरे का बताई दखिनहा बहिनी तुमसे अब हम, का वही दलिद्दर खदेरे के खुशी में निदिये नाई लाग 3 बजे भर, आधे घंटा है बाटे सोयन बाटे, यही के नाते इतना कसके कसके चिल्लात रहे, तोरे सब नाई जाग पाएन बाटे, नाई तो हम तुरंते जागित। मने हमसे ज्यादा खुशी के का होई दलिद्दर खदेरे जाए के? अब भड़ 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 पिटबो सपियला, कितना मजा आई, कितना। हाँ? ई का बहिनी, तोहरे दू जनी खाली खाला बाटू, मोटका जिज्जी कहाँ रह गई बाटी? मने वो ना चलिहैं तो गाना वाना के गाई, कैसे मजा आई? उनके ना रहे पे ही नीक नाई लागत हमें तनिको भर। उन्ने लोग के बुलाए लिए होती पहले मोटका जिज्जी कहिया, फिर हमरे घर आई होती हमें जगावे, 2, 4, 10 मिनट और सोई लेइत हम। अरे हाँ, हाँ, यह देखित बाटे, तोहे चिल्लात चिल्लात हमरे सब थक गए बाटे, गटई पिराए लाग है। सबेरे सबेरे गटई सुखाई के पियास लाग गए है, लेकिन तोहार नींद नाई खुला, इतना देर बाद खुला है। अब उन्हें चलो जगावे, यही महिया पूरा समैया बीत जाए हमरे सबके, तो दलिद्दर कब खदेरा जाई? अरे नाई हो ललका, हमरे घत नाई सोती मोटका जिज्जी, अगर कुकुर फूक दिए ना तो मोटका जिज्जी जाग के बैठ जाती, तो हमरे सबके चिल्ला के का ना जगिहैं? चलो चलो, अब्बे तुरंते जाग के बैठिहैं। हमार का लागत है बेचारी कि वह सुपेला उपेला ही डंडा वंडा लेके बैठी हुइहैं कि आवे सब जनी सथवा चला जाए खदेरे। या लियो दादा, यनके लीला देखो, जौन मेर के पड़ी बाटी कि जान पड़त बाटे, इन्हें कौनो चिंता फिकर है ये नाई बाटे। घरे आवे चाहे चोर कुल लूट लाट के लेके चला जाए, लेकिन इन्हें पता नाई रही। अपने सब अंदरवा हल आवा गए, अब वही ये नाई जाग पाई हैं। अब कहत बाटी कि कुकुर तनिका भर फूंक दिया ही, तो तुरंते जाग के बैठ जाती मोटका जिज्जी। यह देखो फूंको, फूंको तनी सा, देखी तो जागत ही कि नाई। अरे ये दखिनहिया, उनके मुड़वे के लगा खड़ी बाटे ना, तनी सा वही कनवा में चिल्ला, चिल्ला कनवा में, जाग के बैठे थोड़े का। ए मोटिका जिज्जी, मोटिका जिज्जी, दलिद्दरवा खदेरे नाई चलबू का? यह मेर कहिया पड़ी बाटी, तू सोवत बाटी, घों घों करत बाटी, जान पड़ता है कि कौनो चिंता फिकर तुम्हें है ये नाई बाटे। उठो, उठो, चलो खदेरे आओ दलिद्दरवा। सोवे दियो, मैं तो अब नाई जाब खदेरे वदेरे, इतना कस के नींद लागत बाटे, का बताई तोरे सबसे। भर ही कि दलिद्दर खदेरे बिहान चले के बा सबेरे सबेरे। अब बुलावे आवा के तो कौन मेर नाटक देखावत बाटी है। चुप्पे मार उठो, नहीं तो लाइके अब्बे एक बाल्टी पानी ना ऊपर दिया कुड़ियल हम। और ठंडिया में छनमन छनमन ही करत उठबू, अब्बे चिल्लाबू तब। हाँ? अरे का चटकिलिया, त हम्मे तनिक देर सोवे नाहीं देबे का? अबहीं हमार आँख लाग बाटे, थोड़े देर भय बाटे सोयन बाटे, अब आई गई बाटे ई चाव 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 करे यहीं। दलिद्दर खदेरे चले के बा, दलिद्दर खदेरे चले के बा, चलो, चलो दलिद्दर खदेरे। अरे का मोटका जिज्जी, का चाव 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 हमरे सब करे लाग बाटी? अपने कहे रही कहिया कि दलिद्दर खदेरे चले के बाटे, हमहू के बलाए लिहू, तो उहे बलाए चली आवा गए बाटे। अगर ना कहे होती ना तो ताके ना आवा जात तोहरे घरा, समझ पाई हो? अरे हाँ, हाँ बहिनी, कहे रहन दलिद्दर खदेरे चले के बाटे, तो चलो अब, चलो चला जाए, चलो। मने सपेला वपेला लेबू, कुछ डंडा वंडा लेबू कि हथवा से ना थपोड़ी बजाए बजाए के दलिद्दर खदेरबू तू? देखत बाटी हमरे सब कौन मेर कहिया ले बाटी, व्यवस्था के साथ ही आए बाटी। हम तो जानी तू मुनवारी रख के अपने सोई होबू, उठ के बैठी होबू, अगोरत होबू हमरे सबका। लेकिन हियाँ आवे बाद देखी बाटे कि तू खर्राटा खर्राटा ले तू कुंभकर्ण के भी फेल किहे बाटे। अरे चलो तो बाहरवा, पहले दुअरवा पहिया हम कुलिया व्यवस्था कइके रखे बाटे, ठीक बाटे, तोरे सबके खानी नाई है, चलो। अरे हाँ जिज्जी, तबे खर्राटा मार कर एकदम से ना सोवत रही, पड़ी रही, चाहे घर दुआर के लूट के लेके चला जाए, तुम्हें पता ही ना रहे। भाग दलिद्दर भाग, जल्दी जल्दी भाग, भाग दलिद्दर भाग, जल्दी जल्दी भाग। अरे मोरे राम हो राम, ये हमें दलिद्दर भगाइबू ना, तो भागी नहीं, और तोरे लगा आए के बैठी, इतना प्यार से भगावत ही, नहीं देखो दादा रे दादा। अरे ए मोटका बहिनी, तनी सा कुछ गाना वाना कढ़ौती एकाध तो गौती तो नीक लागत थोड़े कहिया। अब तू यहने का चिल्लाबू, "भाग दलिद्दर भाग, भाग दलिद्दर भाग," तो यहने दलिद्दर नाई भागी, जान पाई है? पीटा सिपलवा भट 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 भट, अब वैसे दौड़त दौड़त भागी अपने आप है। अरे भागो भला बा बहिनी, तुहू जवन बात करत बाटू, सबेरवा सबेरे मने गारा निकरत है मुँहा से ना, तुहा पूरा बसियान बाटे एकदम से ना, थूके थूक भरा रहा, मुँहा उहाँ में लाग गया है। अब तुहा लागत बा कि हम गाना गाए पाइब? गाना ना गाए पाइब, हमसे गाना ना गावे कही, जान पाई है? हाँ? ये अन्हे देखो, यही बदे अन्हे बुलावे गवा गया रहा कि हाँ, मोटका जिज्जी चली हैं, तो थोड़े का गाना वाना गई हैं, बड़ा नीक लागी और मजा आई भगावे महिया। लेकिन ये तो साफ है, साफ मना करत बाटी कि हम नाई गावे पाइब। मने सोई रही, सोई के उठी बाटी, तो तुहे वैसे का लिए दिए के बाटे, मुँह बसियान बाटे तो वैसे का करे है? अरे नीक बेकार जवन मुँह से निकरे तोरे वह गाओ। देखा बहिनी, हम गानी गुना ना गावे पाइब, ठीक बाटे? भगाओ को भगाओ और ना भगाओ को तो ना भगाओ। हम अपन सुबेला पीट पाट कहिए, जौन हमरे आई तो हम कहवाई के, अपन चुप्पे मार हम चलता बनब घर के। जान पाई है, इतना ठंडी लागत बा सबेरे सबेरे, पछलारा के कितना ठंडी पड़े लागे, तू ना जानती हो। और इतने ठंडी में गाना गवैया हमसे यार नहीं देखो। तो भैया बाबू बहिनी, आपो लोग बताओ कमेंट करके कि आपके गांव में दलिद्दर खदेरे के के गए रहा, और वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बतावा जाओ, लाइक करे के ना भूला जाए, सब्सक्राइब तो जरूर कर दिया जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।